NR अवधी कॉमेडी। यार, ई चैनल हम देखे ही सही। Thank you. ना? ये खत्म हुआ रहन, तो अबहीं क्या है ना, आधा घंटा लगा समय। तो भैया हम सब पहुँच चुके हैं सूरज भाई के लगे। ये समय अखिलेश भाई नाई हैं और बाकी रमेश भाई मिले, चला गए बाजार कुछ काम से। यहाँ देखा भैया, छोटा अखिलेश खेलत हैं, तो थोड़ी देर बाद अखिलेश भैया आए गई हैं। का नाम है चैनल का आपके? NR अवधी कॉमेडी। भैया, किनारा अवधी कॉमेडी। देखने लगा हुआ है। तो भैया, जौन बाग में से खड़ा ही, कौनो मामूली बाग ना होय। यहाँ पहले शुरुआत जब रहे अखिलेश भैया के, अखिलेश भैया यहीं बागी में देख सका था आप, यहीं पहले पहले शूट होत रहा। हाँ भैया, नमस्कार। सबसे पहले आप सबके NR अवधी टीम की तरफ से आज हम गिल्लू भाई और नवीन भाई और भैया हमसे आज जाते ही अखिलेश भाई से मिले, जैसे पिछले वीडियो में बताए रहे। तो चला, मजेदार ब्लॉग होए, तो ब्लॉग में बना रहा। हमसे पट्टी पहुंच गया ही, जात रहे अखिलेश से मिले जैसे कि, लेकिन मेन बात ये है ना कि गाड़ी हुई खराब, तो नवीन भाई बनवावत हैं, नवीन और गिल्लू। तो चला ब्लॉग में बना, थोड़ी देर हमसे पहुंच जाओ अखिलेश भैया की। तो हाँ भैया, पहुंच चुका है हम सब कृष्णा स्वीट्स पे। नवीन भैया उतरत हैं। गिल्लू? हल्का ना। दोनों बोलो का? बेकार लागत है। तो भैया, हम सही समय पहुंच चुका है कृष्णा स्वीट पे। और अखिलेश के जात पहले कुछ मीठा उठा ले, बहुत जरूरी है। सबसे पहले मीठा ले ली, एकरे बाद तब आगे ब्लॉग बढ़ाई। तो भैया, आप सब ब्लॉग में बना रही हैं, ब्लॉग बहुत बढ़िया होए वाला। ए, यहाँ। ये सामने से पहुंच चुका है पेट्रोल पंप पे। भाई, कहाँ पेट्रोल पंप है? 13 मील। 13 मील पेट्रोल पंप पे। तो इस वक्त हम लोग तेल डरावा दिए, इस समय थोड़ी देर में पहुंच जाओ। आप लोग सब बनाए रखा, ब्लॉग बहुत बढ़िया होए। हम सब जौन है इस समय अखिलेश भैया की पहुंच चुका है, जहाँ तक अब अखिलेश भैया ना आए हैं। लेकिन हाँ, वो रमेश भैया मिले रहन। अब आगे घरे चलते हैं, दिखावत ही बाकी सीन। तो भैया, घरे पहुँचते मन तुरंत सूरज भाई मंगवाएन मिठाई, कलाकंद के और पानी। एकरे बाद हम सब कुछ देर बाद के सामने घर देखा, बहुत बेहतरीन बनता है भाई के। सूरज भाई हैं, सत्यम भाई हैं, सब यहीं। भैया, जौन बाग में से खड़ा ही, कौनो मामूली बाग ना होय। यहाँ पहले शुरुआत जब रहे अखिलेश भैया के, अखिलेश भैया यहीं बाग में देख सका था आप, यहीं पहले पहले शूट होत रहा। यही समय हम गिल्लू भाई और बड़े भाई, आपका नाम? शिवम तिवारी और इधर नवीन भाई, हमसे सब यहीं बाग में आई इंतजार करते भाई के। दरअसल भाई कतौ गए हैं, क्यों बहुत तबीयत खराब रही, तो यहीं क्या ना, आवे में थोड़ा टाइम लागे, तो हम सब वेट करते करीब करीब 1 घंटा बाद भाई यहीं, तब ओकरे बाद आप भाई मिलवाओ। अब ब्लॉग में बना रहा, ब्लॉग बहुत मजेदार। भैया कतौ गए रहन, तो अबहीं क्या है ना, आधा घंटा लगा समय, तो भाई से कुछ बात करते ही। भाई और कैसे हैं? भैया, अरे जय राम जी की, सब बढ़िया, अपन बतावा। सब ठीक है भैया। का नाम है चैनल का आपके? NR अवधी कॉमेडी। भैया, किनारा अवधी कॉमेडी। नहीं भैया, NR अवधी कॉमेडी। NR? NR अवधी कॉमेडी। अरे यार, ए भैया, आप आओ यार, आप मेन यार, आप ओपन करता। क्यों यार, आप आओ। क्या ही कहता है? NR अवधी कॉमेडी। NR, NR अवधी कॉमेडी। यार, ई चैनल हम देखे ही सही। Thank you. ना? ठीक है। हम देखे। इनके भैया सब चैनल नए लोग भैया जितना सबको सब्सक्राइब करा, वीडियो देखा, लाइक कमेंट शेयर करा, भाई सपोर्ट करा। ठीक है भैया। 50 किलोमीटर दूर से यहाँ चल के भाई मुलाकात करे। ठीक है भाई। बस बढ़िया दबा के मेहनत करा, ठीक है? भैया आशीर्वाद। जा आशीर्वाद साथे जाए एकदम। Thank you भैया। पता है आपके व्हाइट व्हाइट वाला, अब वही है अखिलेश भाई, घर हमसे मिल गए। लौटा था ये समय, जात ना देखा, लेकिन लौटो दिखाता ही कहाँ से इधर नवीन भाई जौन है, पैदल चलता है ना यार, बतावा तो विश्वास कर ना, एकदम गाड़ी पंचर हो गई, उबिया गए बेचारू, खींचत हन इधर गिल्लू, गिल्लू इधर ये नटन बात करते निकले भाई उधर हन, हमार ड्यूटी देख ला, हमार ड्यूटी सबसे पहले या एक हेलमेट, एक जैकेट लेके घूमत है, ऐसे घूमत है, हेरत है ऐसे। डरा नहीं नाचा छमा छम मैडम जी, प्रतापगढ़ के हम।